तो भैया नमस्कार, और आज जौन है शाम के टाइम ऐसा ही मौका पे बजत ही 8, तो ऐसे लौटा रहन, हमरे साथे दुबे जी हैं, पराग दत्त दुबे जी खान। तो ऐसे हम रहन और या ये हैं भाई हमरे लड़का, या पीठा सीन। हाँ, पीठा सीन, वहरी बताई। तो भैया आन रहा ऐसे जात रहन तो कचहरी पे या देखत हो नगर पंचायत तरबगंज, जनपद गोंडा, उत्तर प्रदेश लिखा है भैया। तो ई बहुत खुशी है और ई फुहारा देख के काफ़ी खुश हन हम। बहुत खुशी है भैया, यह व्याख्यान है और बहुत अच्छा लागत है हमें ये सब देखे में, बहुत अच्छा लागत। तो हमका कहना है, बाकी आप लोग देखो। खड़ा हो जाओ बबलू, हुआँ। हाँ, आप घूमो इधर का। मानवा जी हो। देखो भैया, झरना कितना बढ़िया है, इतना फुहारा से पानी गिर रहा है कि मन प्रफुल्लित है। हाँ, वाह रे विधायक जी, विधायक जी हमरे काफ़ी काम कइ दिन भैया। देखो या अपन बढ़िया सेल्फी पॉइंट बना है, लियो यहीं फुहारा के मजा। या ये भाई हमरे लड़िका मजा ले रहे हैं। हाँ, बाकी बहुत अच्छा है, बहुत विकास है। लाइट देखिए रात में सब है, ये देखिए दुबे जी अपना सेल्फी ले रहे हैं इसी में। बाकी कचहरी है, कचहरी खाली है।